बड़की जिज्जी, अरे कहाँ चली गई बड़की जिज्जी? बोलते नाई। लागत बड़की जिज्जी पिछुअरवा कुछ करत ही का? अरे हाँ दखिनहा, ई पिछुअरवा है ना, आई गयन, बैठो ही। अरे जिज्जी, वो पिछुअरवा तू का करत रही जुनिया? चलबो नाई भंडारवा खाए, नाई चलबो आज? अरे बड़की जिज्जी, घर ही है, भंडारवा में नाई गई? हम नाई गए दखिनहा, बूढ़ा हमरे और ललकी दोनों जनी पठाई दिया ना। हाँ? का बड़की जिज्जी, तोरे बूढ़ा और ललका पहुँच गई? हाँ दखिनहा, ललका का और बूढ़ा का कहन जाओ दोनों जनी, हम नाई जाब। भगोना उगोना लेके दोनों जनी गई हैं, अब लेके आई हैं, तब मुँह खाई लियब। लेकिन बड़की जिज्जी, तोहरे बूढ़ा के माने के परी, चाहे जवन चीज रही, कल्ले से निकर जइहें तो समझ नाई पाई कहाँ गई। वैसे गई हैं मोहरवे पे से, लेकिन एक्को आखर नाई कही कि दखिनहिया तहूँ चलबे कि नाई। हाँ? का कही दखिनहा, हम तो कहे रहन बूढ़ा से कि जाथी तो इसे दखिनहा से पूछ लियो कि चलिहे कि नाई, बोलाए जाओ। अब काव कही हम बूढ़ा का? अरे बूढ़ा का दतिया हमरे बहुते बेकार है। तब जिज्जी, अब कैसे हम जाई? चलती तो चली चली हमहूँ। दखिनहा, कहो तो संगरी उंगरी तोहार हेर गई, लेकिन हम जाब नाई। हाँ? काहे बड़की जिज्जी? सबसे आगे भंडारा में खाए खातिर तू ही रहत रही हो, अब की काहे नहीं जाए कहत हो? दखिनहा, तू नाई जनती हो, कलिया बूढ़ा हमरे कही है कि जे भंडारा में खाए जाई, ते मेला देखे नाई जाई। तब हम कहन कि हम नाई जाब भंडारा में खाए, हम मेला देखे जाब। हाँ? और जानत ही दखिनहा, हम काहे कहन कि मेला देखे जाब? काहे जिज्जी? कलिया रतिया के जब बूढ़ा हमरे सोए गए रही, तो हम गए रहन रामलीला देखे। वहीं जहाँ दुर्गा पूजवा होत है, वहीं रामलीला होत है। हाँ? तो हमें जौन प्रसाद वरसाद चढ़ावे के रहा, हम चढ़ाए आ रहन वही लागे। तब जिज्जी तोहरा बूढ़ा जानी नाई पाई, तू देख के लौटी आयु। जाओ दखिनहा, बूढ़ा हमरे सोए के बात का जान पावत ही। आगे सोए रहत ही सारा मैया, पीछे दाईं चली जाओ। ललकौ नाई जान पाई, गई तो। ललकी तो वहाँ सूतत ही, नौ के घरा पे, वहाँ से काव जान पाई। अरे जिज्जी, हमरे बूढ़ा तो ई मेर सोवत ही कि पल्ला भुड्ड से हुई तो जान जइहें कि केउ खोलिस पल्ला। हमार तो कहियो बदे नाई भाई कि रात बिरात जाई देखी आई। हाँ? ओ ठीक है जिज्जी, हमहूँ नाई जाब आज भंडारा में खाए। अब बिहान तू मेलवा जाबू तो हमहूँ तोहरे संग चलब। और दखिनहा, तुमसे एक ठो बात कहबे रहन, केहू से ना कहो तो बताई। अरे बड़की जिज्जी, सुने ही कि दखिनहा यार वार के बात कहूँ करे हुआ केहू से? वही के नाते तो तुमसे कहित है। जानत हो, बिहान मेलवा देखे जाए खत्ती हम मंगाए हट्ठू 10,000 का साड़ी ऑनलाइन। और बूढ़ा हमरे जानत नाई ही, न ललकिए जानत ही। हाँ? बनवारी भेजे रहे 50,000 रुपया, तो कहे रहे तुम्हें जौन लिए खोई जौन ले लिहो और माई के हमरे दे दिहो पैसवा। तो दखिनहा 10,000 का साड़ी ले लियन है और 10,000 दे लियन है मेला देखे खरती और 30,000 बूढ़ा के दे दिहन। तब जिज्जी देखौती सड़िया कैसन है, हमहू देख लिए। हमहू देखब बड़की अम्मा सड़िया। हाँ? का रे करेठवा, कैसन साड़ी? कैसन साड़ी ते देखबे? वह सड़िया जौन दखिनहा देखे कहत थी। जौन कहत रही बड़के पप्पा पैसा भेजी ना सड़िया लिहन है। हाँ? तही जुर्क पुतऊ करेठवो, तोहरे ढेर सुनाई पड़त है। हम तो कहे ना कि बनवारी पैसा ऐसा भेजी है तो साड़ी लिए खाए, तब दखिनहा कहीं हमहू देखाई दियो जिज्जी। तो ई कुलुटवा ही लागे कान का कहा था देखाओ। हम कुल सुनन है बड़की अम्मा, जौन दखिनहा से बतुआत रही, हम कुल सुन लियन है। का बतुआत रही रे करेठवा? बड़की जिज्जी का हमसे बतुआत रही, ते का सुने है? यह सड़िया वाला बतिया और का? हम्मा देखाई दे बड़की अम्मा, नहीं तो आजी अब्बा आई हैं तो हम कही दिया, कही दिया बड़की अम्मा साड़ी लिहिन है। हाँ? जा, जा करेठवा, जा तक कहिया, जब हम लेबे नहीं करे हैं, तो का करिए? ठीक है, गोहराई था आजी का हम। हे आजी, आजी। अब फंसी जइहें बड़की जिज्जी, अगर कलुआ का फुसलाई नाई, तो ये कही दिए मानी नाई। अरे हमार बच्चा कल्लू, तू काहे परेशान हवा? आजी गई भंडारा में खाए। नाई बड़की अम्मा, आज हम आजी से कही दिया मानब नाई। अरे काहे रे कलुआ, काहे बड़की जिज्जी का परेशान करे है? हम कुछ नहीं परेशान करे हम बड़की अम्मा का। हम जब बिहान मेला देखावे ले चलत कहा तो हम कुछ नहीं कहब आजी से। ठीक है कल्लू, हमार बच्चा, तुम्हें हम बिहान मेलवा लेके चलब, अपने संगरिया ले चलब। हम पैसवो लेब मेलवा जाब तो। हाँ ठीक है, ले लिए, रुपयो ले लिए और मेलवो चले देखे। जाओ करेठवो, तब ऐसे सोझे नहीं कह पावत रहो कि हम मेला देखे जाबो, पैसा लियब। तब काव कहत रहो, हम आजी से कह दिया, हई करब, हऊ करब। तब ऐसे ना कही तो बड़की अम्मा नहीं कहती मेलवा देखावे ले जाए। हाँ? दही जुरुक पुतऊ करेठवो, तो होशियार तो है ये हो, तो होशियारी में कमी थोड़ी ना है। अरे कलुआ, मंदिर भंडारा वहाँ सबे गइन खाते नाई गए। जाते रहन, तो सुन लियन तोरे दोनों जनी बतुआत ही, तुम लौट पड़न। अच्छा ठीक है, तो अब तै जा, तोर बहुत होई है। हाँ, हम जाइत है। दखिनहा, अब हमरे जीव में जीव आए। कलुआ गोहरावे लाग बुढ़िया, तो हम तो डेराई गए कि अब्बे ई कही दी मानी नाई। अब्बे हम भंडारो नाई खाए गए हन, बिहान मेलवो नाई देखे के पाई। अरे जिज्जी, उ कलुआ पैसवा लेके मारे कहत रहा, कहि दिया। तब दखिनहा, बिहान चलबो मेलवा? हाँ जिज्जी, चलब। लेकिन जिज्जी, पैसा नाई है हमरे साइत, दइ दियो थोरे उधार, तब दइ दिया भाई। हमरे पिंकी के पापा कहिन है कि लगाइब 2-4 दिन में, जब लगइहैं तब दइ देब तोहार। यही के नाते नाई केहू से कहा चाहित हम कि हमरे पैसा आया है। हाँ? अब जैसे सुन ली कि बड़की जिज्जी के पैसा आया है, धरे हैं, तैसे इनके पैसा वराई गए, मांगे शुरू कर दी। का सोचे लागी जिज्जी? अरे का सोचे क है दखिनहा, लइ लियो। अच्छा ठीक है दखिनहा, तब चली और काम वाम ओरवाई हम, अब बूढ़ा हमरे लौटत होइहैं। हाँ जिज्जी, हमहू चली कुछ कइ धइ लियई। ठीक है, तब चलो दखिनहा, बिहान फिर मिला जाई। लेकिन सौकेरवे तैयार रही, मेलवा देखे जाए खातिर। ठीक है जिज्जी, हम तैयार रहब। हाँ ठीक है, चलो। खड़े खड़े तो थकी गएन, ई दखिनहिया आग बझाई दिहिस। अब तक तो सतिया रहन, एक नींद सोई लिए होई। रतिया भर रामलीला देखे रहन। हाँ? जाइत है, बूढ़ा हमरे भैया उते नाई ही, न होई तो अब से सोई लियब।